का? पीता होगा बुलाने को। बस हो। लड़की सब प्यार करत है, हमका बर्बाद कइके छोड़ के चल गए। अब हमार पैसा कौड़ी सब का, मोबाइल उबाइल गहने रख दी जा। अरे सहज रहे, बात करा, नहीं मारब जौना कनवा ना फाट जाई ससुर। भैया। कैसे तुका छोड़ के चली गए? मांगा रही वो कुत्ता के पिल्ला। हाँ। काहे पप्पी चाही? तो वही लायक तो है ना सारे। अरे भाग गए छोड़ के। मारब सारे ना, लहूलुहान हो जावे सारे तू। भाग यहाँ से। संतोष पागल समझ ले हमका सारे। तो दुकान लायक पुणे में कहाँ रही? आए गए कहाँ पे दोबारा? चल इस साइड में खड़ा हो, ये दोबारा आए गए। खड़ा हो भाई, तोर हम सारा फैसला करत ही सारे। पूरा गाँव शराबी हो जावे तू। नाश कर दे यार साले। लुट गए हम, लुट गए हम, लुट गए हम। बस हो, कहाँ लुट गया तू? अरे यार भैया, क्या बताऊं, जिस लड़की भूलने के लिए शराब मैं पी रहा था, उसका नाम ही नहीं याद आ रहा है। तू सारे सब कुल घरा पूरा गौला लतखोर हो गया का यार? अरे नहीं भैया, वो लड़की निकल गई। मारब साले मुँह फाड़ जी, लहूलुहान हो जावे साले का। चल निकल उधर, लाइन में लग। तू लाइन में लग सकू। तुमका सारे सबका हवाले कबरी सब नंबर के हवाले है। अरे लुट गए। साले पूरा गाँव बर्बाद हो गया। अरे भाई, कब तक मेरी ऐसी हालत गुजरती रहेगी, कुछ बता दो। अरे भाई, अब मैं बर्बाद नहीं होऊंगा। क्या करेगा भाई? पूरी किडनी बेच के मैं बिकाऊंगा स्कॉर्पियो। गौरी के दुआरे खड़ी कर देब, जहाँ वो भाग के गए हैं। अच्छा भाई। उनका हम अपन रुतबा दिखाउब शराब से। ठीक है भाई, अब मैं, ए भाई। हमारी सुन मेरे भाई तू। हाँ, सुना भाई। तुम तो किडनी बेचेगा, मैं पूरी अपनी शरीर बेच दूंगी आज। अरे भाई, शरीर बेचो चाहे तो किडनी गुर्दा बेचो, चलो हम दोनों निकलवा चरपहिया। सभी देशवासियों को मेरा नमस्कार। मैं राजू दानी सिंगर आप सभी देशवासियों को इस बात का चेतावनी देना चाहता हूं अपनी कॉमेडी के माध्यम से, आप स्वयं सुरक्षित रहें और देश को सुरक्षित रखें, नहीं तो भाई साहब बताने जा रहे हैं कि आखिर आपका क्या हाल होगा। भैया, आप सबसे हाथ जोड़ के गुजारिश है कि दारू वारू पीना बंद कर दीजिए, कि जो इसी तरह आप लोग भी यहाँ वहाँ पड़े रहेंगे, किसी दिन गाड़ी वाड़ी से कहीं कुछ भी हो सकता है। इसकी वजह से आप लोग दारू वारू पीना एकदम से बंद कर दीजिए, ये सब बुरी बात है। माँ बाप ने आपको जन्म दिया है तो कुछ अच्छा काम करके दिखाइए। आप सभी को हैप्पी दीपावली।